तोहका अब हम बतावत ही। तो का रे, तोर ज्यादा दिमाग खराब है, हैं? कहा तो है? हाँ, कहा। अरे अब माई एक्कै रोटी केतना खात रही, जौन उनका दुनिया झंझट कइ के जौन अलग कइ दिहू। बस बोला जिन, बहुत माई क मयान हा तू। एक रोटी खात रही त का करी? का तोहका बोलती उतना रही कुछ? बोले चाहे जिन बोले, हम ना बनाइ के खवाउब, अपन अलग बनवे खाए। तोहार इहे आदत जौन है ना, बहुत खराब है। का भया है आदत हमार? ना बनाब खवाउब ना, बताइ देई हम। जा, अलग रहें, जा। आया है हमका दुनिया भर की कहानी बतावे। हम ना बनाउब खवाउब अब। जब कहि दिन ना बनाउब खवाउब तो ना बनाउब खवाउब। जाए। माई। का भाई? का? कुछ खाबे? हाँ, कुछ हुआ है? हाँ, नहीं। खाबे। आदित्य। हाँ। हियाँ बा। का बा खात हा? पेठा है। कहाँ पाया हा? माई दी। तू कुछ खाए के ना पउते? पेठा खात है, खाए के ना पउते। का बा रे? का बा? जा रे, माई बुला दे, दिन पेठा तो मारत नहीं। काहे के रे? कहाँ पाए ने का खाई के? तू जौन यहाँ ना तनी माई दी, त का भो माई दे दी? माई दे दी तो माई हमरे लड़किन के जिन देवा करन। ये खाए के ना पउते घरे में? अरे त पावत हैं त तनिक दइन दी त गदेलक मयात ही नात यहन उनके। मयात ही तनिक दई दी तो। तू तो भैया खरे से जौन आटे लड़त। अरे काहे का करे गए नहीं? देत रही तो जिन लेते। अरे ओनहू मयात ही गदेला हन। मया चाहे जौन करें, ये जिन लेते चला उतन तो का जबरदस्ती इनके दई देती है, गाँव वही है। वो दुश्मन ना वही। नाही लेके है बस। जा रे, खा ले, जा भाग यहाँ से, भाग। बहुत जोर है। हाँ। हियाँ भाई। का भाई? के झगड़ा होती रही? उ जौन मम्मी मारत रही थी। काहे के मारते हैं? जौन पेठवा देन रही। पेठवा पर मारत रही हैं? हाँ। अरे का हम जहर दे, ये तो हम मम्मी उधरियानी यहाँ। पता नहीं। ठीक है बेटा। खेत बड़े भी दूर में बैठा है। का बा, आप तो का? जा, चला जा, लहसुन खुरचिया खेते में। सलकंते बैठे न देबे तू। हम पानी पियाई के भैंसी का आवत ही। चला खुरचा। जब देखा तब अकड़े रहबू। बैठ के का हियाँ बाढ़त हा? का माई, खाना बनवे जात गया है? का करी? तोहर मेहरारू कहत या ना बनाउब खियाउब, तो हम अपन बनाई खाए न का उपवास करब का? का करी माई, अब हमहू बहुत परेशान है, अब का बताई, अब हम लोक लाज के डेराई था कि मनई। नहीं, हमारे बारे तू परेशान जिन हो, तू खुशी रहा। लाओ, हम छील देते हैं। रह जा। लावा, लावा। वहीं बोला जाबे। आ, का बोली है? वो हाल ये है। का बनबू माई, है भजिए? हाँ, भाजी बनाउब, रोटी बनाउब। हाँ। अच्छा। हियाँ का करता है? सुनो, खुरचिया या? नाही, जात रहे है तो माई कहीं जौन अटे भाजी काटत रहे, हम कहे लाओ तनिक कटा दी भजिया उजिया। चलो धरा एक कसम, धरा। चलो। हाँ, छोड़ दे, उठत ही, चलत ही का? चलो उठा, उठा बस। चलत ही, छोड़बू तो कैसे उठी? चलो खड़ा बा। हमरे बेटवा कहाँ है? तू घेरावा जिन, वैसे सुतारे पकड़ के जा। हाँ, तो अपन अलग लिया, तो अपन बनवा खा। तू ना बेटवा के मारे वाली ना हुआ। तू जा। चलो फिर वैसे जा, चलो, वैसे पकड़ के ले जा। चलो। इनकर इतना बड़ा तख्ता होइ गया है कि हमरे बेटवा के घेर्रा के ले जाइए हो, हैं? वैसे ये हइये यहाँ, नहीं तो का घेर्रौती? जब देखा तब तब तो देखावती रही है, घेर्रावती रही है, अलगाती रही है। दादी। का भाई? कहाँ गए चाचा? वही होइहैं चाची चाचा, हम नाही जाने। हमका तो अलग कइ देहन बेटवा। अलग कइ देहन? हाँ। केथा बिना? ई भाजी काटत रहे, आए घेर्रा के पकड़ के लइके गए। चाची? हाँ। ओइसे खुदा है यहाँ। बोल पउबे न करिहैं। का बा चाचा? कुछ ना यार। ई बतावा, दादी के कैसे अलग कइ देहा? अरे जौन बाटी यार, बहुत दिमाग खराब होइ गया। हम तो का करी, हम तो बहुत परेशान होइ गया ही। कई दिन भा बे, 8 रोज पहिले हम गए, सब सही रहा। का होइ गवा 8 दिन में? अबे 2 दिन भवा। तू खुदे वैसे यहाँ एकदम डरात रहबे हरदम। अरे यार, अब का करी, कौनो बात हो धक चहेंट लेथी। बोल ना पउते। अरे अब का बोली अब। माहू लग गा है तोहरे, जैसे पियरवा में लागत। ए तो फोन कइ देथी झट से नैहरे। नैहरे का जज भा, हाँ, सब नैहरे फोन कइ देथी तो डराई जात है। अरे हम कहित यार, अब हियाँ घरे किचाइन हो, उ हमका ना नीक लागत। ई किचाइन नीक लागत यह है? अरे यार, अब हम सबेरे तनिक भाजी काटत रहे, उ माई जौन टे बनवत रहे, हम कहे लाओ बुढ़ापा ही, हुआँ गई जौन टे पकड़ के घेर्राइ के जौन आटे कहीं चला। सारी कमी हमका लागत तोहरे अंदर है। त का करी यार, हमरे त कुछ समझिन में ना आवत। यार कुआँ वहार खाई, जाइत कहाँ जाई हम? अरे यार, हम सोचत ही ना कि कतो कुछ तनिक गलती पाइत ना, तब देखते फिर हमका। बुढ़ाई जावा गलती पकड़त पकड़त हमका लागत। तू यार बिना मतलब को बोलत है। और का, काहे गलती मिले त काहे तब तक अपने मन खोई जाइए। मन का यार, देखत ही हम ये सोचत ही ना, कतो तनिको हम गलती पाई जाइत ना, तो देखते फिर। कुछ न कह पउबे, बेकार हा तू। अरे अब तू बताया बेकार हा। और का, एकदम झुल्ल भा हा। झुल्ल का यार, का करी, मारपीट करी? औरो तरीका उनका समझावा। समझावे लागी तो हमका चहेंट लेत ही, तू बतावत हा समझावे के। हम एक बात बोलब तो 100 बात बोलत ही। शुरू से मोहे लगा ले है ना। अरे अब उहे बात होत ना, केहू को पहले से दबाए दे ना तबे ठीक रहत भैया, बाद में उ भारी पड़त है। चला ठीक है, तू जैसे जौन मन कहा तौन कर। जाई भाई, नहीं तो वहीं कुछ फिर चरचराई। ला, फोन आ गया। लाव दे। हाँ, हेलो भैया। हेलो दीदी, नमस्ते। नमस्ते, और? ए, हाँ। ये तो फोनवा रहा रे। मामा के। अच्छा। ठीक है दीदी। हाँ, और माई हरे भले यहाँ? हाँ, माई भले यहाँ। हाँ, भौजी हरे? भौजी हरे भले यहाँ। हाँ। और तोरे छोटकी भौजी कहत रही नैहरे जाए के। हाँ, नाही, नैहरे जिन जाए दे, ठंडी बहुत गया, माई के देखभाल करिए बराबर। हाँ, उहे तो मऊ कहे, बल्कि छोटकी दीदी कहीं कहीं भैया जा जिन दे, जौन ते माई के देख रेख कराए रहा। हाँ। आ काल उ पानी वाला एक ठे गद्दा ले आए। अच्छा, अच्छा। तो ओमा पानी भर के खटिवा बिछाए दे ना, तो ओके खटिवा गड़त ना है। हाँ, तो ठीक है, माई के जान थोड़ा रोटी पानी बराबर नहुआए धोवाए, देखभाल करे रहिए। हाँ, उनका शिवम हाँ, तेल ओल अपन लगाए देवा करिए, बार ओर झार बांध देवा करिए। हाँ, हाँ, सब होत है, हाँ। नाहीं तो कहाँ कि ठंडी में कूद के चली जाई नैहरे छोड़ के। हाँ। नाहीं तो माई परेशान होइ जाइए। हाँ, कहा तो वही जो होते, लेकिन अब कोई मानत नहीं है। नाहीं तो तू डांटा कर, अगर जाइन जिन देवे तो कैसे चली जाइए जबरदस्ती? नहीं, हम रोके भाई, हम रोके, हम कहे हम जाए के नहीं है, कतई नहीं, माई जो होते जब हाँ, उहे। हाँ, और ठीक है दीदी सब? हाँ, हाँ, और सब ठीक है। चला ठीक है दीदी, हम जाते बाजार उजार। हाँ। ठीक, फिर संझा के जैसे हो बतलाई था। हाँ, चलो ठीक है। ठीक है। हाँ। ठीक, ठीक। चलो, नमस्ते। का भा, बाल ली कोयरवा? कोयरवा हम बाल लेबे। के के फोनवा रहा? भैया के फोनवा रहन है। का कहत रहन? कुछ ना, का कहत रहन का? नहीं, कुछ माई वही पूछत रहू। माई के पूछत रहे, वो जात रही भौजी नैहरे, उहे हम कहे कि नैहरे जिन जाए दे हम। हम कहे माई के देखभाल करे। अच्छा, तो अपने माई के देखभाल, हमरे माई के तनिक जौन टे हम आलू उकरत रहे, तो तब तो जौन टे तू आइ के बहुत किचाइन किहे हो, खींच लाऊ हमका त, हाँ? बतावा, अपने माई के बहुत होइ गया, हमरे माई के? का करी हम तोहरे माई के? तोहका अब हम बतावत ही। तो, का रे, तोर ज्यादा दिमाग खराब है, हैं? अपने तो आपन आ, हमार अब तो सब करबे, समझे? बहुत बर्दाश्त कइ दिन, करत करत ना, हम जेतना सुनत ही ना, जेहन सुनत उहे हमका कहत है कि तू जौन टे एकदम मेहरी गुलाम होइ गया। तब अब तोहार हम सारी चर्बी न झार दीन त कहू। सब करबे त, सब करबे, सब करबे त, समझे? चल, चल, चल पहले घर में चल। चला चल, चल, आवत ही हम, आवत ही, माई के लिया। माई, अब तू यहीं रहबू, आज इनका हम गलती पकड़ ली। रोज रोज ये यही करत ही नी, जान गया ना, हम जैसे ही वैसे रह जाए, खुशी रही, रोज रोज झगड़ा करत है। नहीं, नहीं, अब ना करिहैं। ए, फोने पा अपने भैया से बतलात रही, उहे तो हम पकड़िन पाए कि माई के ख्याल कहे रहा, भौजी के नैहरे जिंदा है, हम कहे तो हाय माई, माई यही, हमार माई, माई न वही। अरे उहे फिर इनका हम गांजे करे रे। नहीं। समझू? फिर वैसे करे। ना करिहैं। ना करब अब। अब आज के बाद बनाउब खवाउब। हाँ, अबे, ये कत्तई कुछ न कर पाई। ये का जान लिया। अब हम इनके आज हम, अब ये जान लिया, अब ये लास्ट, अगर ये दोबारा कही ना, तो हम मार के गर्दा कर देब इनका। का भा? चाचिन के मारत रहे का, बताओ? हाँ। आज हम तोहार देखे मन। अरे, तू मन से दुए ना यार, हम देखा, हम मान गए। रोज रोज के किचाहिन नाही चाहित, लेकिन अब जब हम पाई गए ना गलती, तोहसे कहे रहे ना कि कौनो अगर फॉल्ट पाई गए ना, फिर वही दिन देखा का हुए। हाँ। हाँ, ते बतलात रही अपने भैया से, तो कहत यहाँ कि माई ख्याल के, हम कहे तो है माई, माई है, हमार माई ना, माई ना वही। हाँ। तब? तब का? तो कहत यहाँ आपसे अब बनाऊ खियाऊ, सब करब। तो सही तो बा। चला, अब आपन आपन काम करा बस। माई बैठा तू, अब तोका कुछ ना करे के। चला।